राम हो, अरे राम हो। का भाई, दुल्हन ठेल देती हो परा हमरे। अरे बाबू, बचा एका। का तो ये 1 मिनट रुका रहा बाबू, बस 1 मिनट, अबे चावल रखे चुरे बिना। का भाई, कुछ कहत नहीं बनता है। ए, एजेंसी में आओ, चली सबको, हैं? आओ, चली सबको, सबको, चल, चला। आओ, एक चला। हाँ, चला काका। चला, देखिए, ये फलाने, वोट दो एजेंसी है भाई। ये जान ले कि हियाँ बैठे, कि हुआँ बैठे, कहाँ बैठे, कहाँ ना बैठे। रहाइसे नहीं इनका तो। हाँ, ठीक से रहा। का ये मैं तो कान के से खड़ा ही ना हो। हाँ, बस। जहाँ देखा तहाँ कौनो वह नहीं रह जाता है। रचे कहे कि तनी आग बनाई द्या, रचे अमल बुझ जाए, लेकिन केहू ध्यान नहीं देवे। अब काव कहे, काव नहीं, चला एक जनी यहाँ कहाँ कहाँ सुने, काव करे, काव न करे। दुलहिन, ए दुलहिना, सुनबे न करी। आई गइन चिमनी लइके, हमका पता है चिमनी लइके आई हैं, तबे बोलौते बाटेन। इनके मारे कौनो काम ना करे पाइत हम। केहू सुनत है कि नहीं? आवत ही। का बताई? का कहे, का न कहे? दुलहिन हो। का बाटे बाबू? का तई? अरे दुलहिन लावर आग धरा जोटे, पीली जोटे, हमका जाए के उनके छान जोटे गिर परी हवा चलता है। 1 मिनट रुका रहा बाबू, बस 1 मिनट, अबे चावल रखे चुरे बिना। का कही, कुछ कहत नहीं बनता है। और चौरो उतार दे का रख के 1 मिनट खातिर। नाही, कच्चा रह जावे, खाबे? के खाए ओका? हम चाउर भात हम खाबो न करबे, हमका तो एक रोटी पोइ दे, हाथ पोइए दू ठी, वो बस हो जाए। चूल्हा हम ना बारब, ठीक है, गैस पर कोई ना बनत। चला ठीक है, जौन कुछ है, और का तई, उ जौन अटे, ओका कह रहे, जौन अटे, ओका नौने ना आवत है। घेरउआ का। हम कहे जा, ओका कहे पियरवा के तेलवा पेरावा के लेके आ रहा कि नहीं? अबे तो ना लेके आए ना, पता नहीं। ससुर के नाती, कतो सार पियाओ कियाओ, सार घूम जाए, हमका लागत कहीं बेच न ले सार। कान में कैसे कहबे करत है? अच्छा जा देखा, चौरा होई जो तो लावा धरा, जाई जानती है। जा दुलहिन ले आओ। का बाबू, एका सब छोड़ ना देते हैं? अरे अब का अब रह गया है भैया, 4 दिन और पियब, ना छोड़ा, झंझट खत्म करब। ये रच के रात तुम कही तनी, अब हम अलिया टाइप का कम तो कही दे ये दुलहिन और का। कम कही दे, हमारे आग ओग देन ना होए, ठीक है नहीं। चला ठीक है। हमार चौरो बन जाए। ले हमार चावलवो बहि गयो बुढ़ऊ चुड़ऊ चक्कर में। कैसे गैसिया बुति के बाई? अरे मोरे माई रे, गैसिया खतम होइ गया, अब का करी? आधा अधूरा चावल हमार रह गया। चूल्हा त नवे बारब। तो पहले खोली बताई। एकर चलते दे दे, कह दे बाबू एकर ले जा, पहले भरा के लेके आओ, हम चावल चुराई। अरे ए बाबू भागा, बाबू भागा, नहीं कसर उठ गया, ए बाबू भागा। अरे राम हो, अरे राम हो। का भाई दुलहिन ठेल देती हो परा हमरे? अरे बाबू बचा एका। का तो ई कैसे हियाँ आ गवा? अरे बाबू बताई ना, चावलवा चुरबा ना बा, गैसिया खतम होइ गवा। ई बेरा तनिक धक्का मारे तेज से आई गवा, डायरेक्ट तोहरे लगा आई गवा ई। हाँ, इतने जौन ते मनई देख ताक के मैं कचर उठी गोड़ हाथ चाहे भूसा होइ गया। जान के ना करे, ठीक है ना बाबू? का बा? खतम होइ गया, चाहे को भरा के लेके आवा। ठीक से रहा, ठीक से। का तई? हाँ बाबू। चला, खड़ा कर। हमसे ना उठे। अरे, आलू के तो खड़ा कर, काती उनके नौने ना आवत है। अरे, का कहते हैं? एहमे है ना, तबो ना उठता है बाबू। हाँ? बहुत काम करावत है ना, इतना ना उठा पावत है। हमका लागत है जाम हो गया का है? खतम हो गया बा, जाम ना भवा। अच्छा, ठीक है, अब का तई? ओ जौन टे ओकर नौने ना आवत है। ओ कहाँ गवा? वो घंटी ललवा के लगी भरवा दी तो उसी तो। जा पूछ के आवा उनके घरे। अच्छा ठीक है, देखत है। और आगिया लेता हो दुल्हन तरह से पी लिए। हम ना बारब चूल्हा उल्हा, ठीक है कि नहीं? गैस लावा भराए के इस बनौबे। गजब जमाना आ गया भगवान, अब गैस न रहे तो जो टे काऊ भी न मरब हमका लागत है, आय? हाँ, जा जल्दी भराए के लेके आवा। या हमरे जमाना में रही, हमरे बूढ़ा लगा देत रही आग, चार चार पाँच पाँच ऐसे गदेला सब मारी, एकदम जवान के दे दिए, ये लागत है एके लपेट ना पारे। चला ठीक है, तू ले। सुनावत आ, जल्दी जा लेके आवा ना, एक भराई के। बूढ़ा, का बताइएगा, तो आ कहा करे वही तम कहा बिना ना मारी, तम खुद बनाई लिए। कहत रहो कि बूढ़ा बनवे सीख ले। हाँ, और का? का बा खाना बा? गैसिया। गैसिया गा तो वहाँ भरा है अम्मा। के? अरे वो गोलिया गा हलावे। तो आवत आई हम दू ठो रोटी पोए दे होई, खाए लेत्या, चला जात्या दुल्हनिया के लिया आए होत्या। अब बतावा कैसे होई? या बगले है, हर बार तो लेके चलावत रहन तुरंत, पता नहीं कैसे का करता है। बेटवा, अब हम का बताई भैया। हाँ। हाँ, पता करता तब रच के। चला भाई, देखत है जाए। हाँ, हाँ? हम दू ठो रोटियां फिर बनाई देई। हाँ, ठीक है। जा, जा, दुल्हनी के लिया आए। हाँ, बहुत दिक्कत है भाई, बस रोटियां बन जाए, खा ली जात है हम। ठीक है बेटवा, हाँ, ठीक है, हम जाता ही हम अंदरवा। हाँ, हाँ। हाँ, देखे हम जाए, देखी कहाँ बा ऊ। नहीं लगा रे, ताई नंबरो नहीं, बिगड़बो बसानी, झगड़ा होई, फर्जी का होगा थी। गैसियो नहीं मिली, घर वाले में बोलबो करी यार। धई दी गैस वो मिलती नहीं बा। दिमाग खराब हो गया सुबह लाइन लगाए। का हो? अरे, का लइ जेबे अंदरवा लगाओ, तब खानो, रोटी ओटी बने खानो, का हियाँ? का लगाए लइ जाए के? का भा? सुबह लाइन लगाए, का कहते 2 घंटा होई के, का कहते मिलबे ना अब गैसिए, जब पता लागे का कहते लाइन लगाउबे तब। कैसे नहीं मिली यार, ई कै घंटा लगाए दे लइके गया है। लाइन लगी है इतनी लंबी, का करी हम? कहाँ लाइन लाग गया यार, अबे हम लाइन लेत रहे, बताओ, बताओ। जा लेके आओ, पता लागे, बताओ तो भाषा देता ही खड़े खड़े, का कहती। सुबह के का कहती लाइन लगा रहे, थक गए। चला खाया फिर तू हूँ। का बा भैया? का बता, ससुर गए रहन गैस लाए, पाएन नहीं, ठेले उले गए रहन, हमके लागत गैसी नहीं पाएन चला है। अरे बेटवा, कहा चाचा, हम तोका दुई रोटी पोई देई, आ खाई ले। आ चला जा दुल्हन के लिया आवा, और तोका चूल्हे के रोटी बड़ा के की। हाँ, ई तो सही है, पोवाए, हाँ। पोवाए, खवाए, खवाए। हाँ, सही है, हाँ। हम चला, हम तोका हम रोटी पो देते, दू चीज, जाओ, खा लो, तू जा दुल्हन के लिया आवा। चला, ठीक है, हाँ। चला, बना दे, खा ली जाए। चलते ही बानो मैं। ठीक है, बनो हाँ, अम्मा। चलते ही। उठ। का भा डांटा था भैया? ये बताओ, सही सही गैसिया नहीं मिली? भैया, इतनी लंबी लाइन लगी रही सी, पहुंचे पहुंचे का कहते थक गए, ओके बाद गैस मिलबे ना पाए। और ना विश्वास हो जा, चला जा भरा ले, अब का बताई तोका? अरे यार, सब दिन भराए भराए लेबे करब का? मान ले हम भरावे जाबे, हाँ। तो का करबे, अपने भौजी के जा लिया हो फिर? चला जा, पैसे दे दे 1000 रुपये। 1000, 200 रुपये सीधे से लाई लिया। 200 भैया, देखा कुछ होए ना। आपक ससुरार तो हमारा ससुरारिया, 1000 रुपया लागे। हाँ, 1000, तबे जाब नहीं जाब ना। ये जान ले कुछ कहत ना बनता है। का जनी का एका बनाई दे यहाँ सरकार, जब देखा तब होका मोका के में हवा ही उड़ी रहत है। का जनी कैसे। कहो। हाँ काका, का हाल ये है? सब बढ़िया है, का ताई? हाँ? ए नहीं गोली बेटो भेज देता, हमार गैसिया खतम हो यो दुलाई ताई। कैसे कहे काका, हलाई के रहे ससुर के नाक। यह देखा, जैसे लाई गए ना वैसे उठाए हैं, 4 घंटा बाद लौटा। हाँ। बहुत लाइन लाग रही काका, का बताई? काहे हो? कहा था गैसिया नहीं मिलती है। काहे कहे तो है, देखा हमेशा मिलत रहे, कैसे ना मिलती है हो? अबे नहीं बताओ, गत रहे ने, तो? लाइन लगी रही इतनी लंबी, माँ गोल पियाला लग आओ, का, गैस नहीं मिलती, का करी? ओहो, अब का बताई, हम बड़ी आफत में पड़े यार, हमरे समझे में ना होता यार। अब इतने यार, हमरे इतनी अमल दाबे बा, हमको होक्का पिए का है। अब दुल्हन के कहे तो का आदमी अब एका जा लइके आवत है, हमार जौन होए, होए। अब तो जनता है, अब बाज। अब गदेला आइए हैं, जनता है, अब नई नई आया तो जौन अटे। ज्यादा बोला हो गया। हाँ, हाँ, भाई जानता नहीं कहीं कि एक कटी बेटवा हमरे, हम कहे चला कौनो के बात नहीं ना, जौन कुछ आ सबे नहीं किया था, हाँ, हाँ, का लात के लई जे। चलते बेटवा गोली मार भरवा दे। जब मिलती ना तो का चली? कौन टाइम नहीं मिलती है? साहिब ना मिलती है। या काका के घर हन बताओ तो ही लइके चलाए ले, हमरे वो आटा सान के रखा है। अच्छा, कहाँ गए तोर माई? गए हैं खेते में। चला, कौनो बात नहीं। अच्छा, ठीक है, जानता। अब यार, कैसे, कैसे, अच्छा, रुको, हम दुल्हन से मिलित बताई। का हो, जौन दिने बनाए रहे, बनत ना रहा। लेकिन आज सारे बनवा जाए ना, आज एकदम जमा के बनवा जाए। जमा के बनवा जाए। हाँ, ओ दिन साला मूड़ गोड़ बना, आज अंडा बनवा जाए। अंडे बनवा। हाँ, काट लिया जल्दी जल्दी, नहीं भाई। जल्दी काटा। नहीं देर होइ जाए, अन्हियार होता है, देखा था। का ससुर के नाती का? ओ गोवर्धन। हाँ काका। काती बेटवा हेरत रहे हो, तोका काते गोले किया गए हो हमका यार। तनी माँ यार, गैस खतम होइ गई यार। काका रुका रहा है, छन भर में भरा के लावत ही। अरे यार, गोली तो कहता का तो मिलता ना। तोका बेवकूफ लागत हमका बनावत है गोली। ना, ये गोली उनके भाइयों कहेन ना मिलता है, हमका भाई कैसे यहाँ ना मिलता है भाई, ये कैसे कैसे जमाना आ गया हो, का आज एका देखे के पड़ता है, कल का देखे के पड़े। कुछ ना देखे के पड़े काका, हे गए तुरंत 2 मिनट में लाके भरा के दे देते हैं। हम 50 रुपये दे दे, खर्चा का बनवता हो? काका, उहे अंडा बनवाइए रहे आज, खाबे का? अब बेटवा कहत रहे पहले, अब छोड़ दे यार। अरे खा ला काका, एक दिन हमरे कहे से खा ला का, कुछ होइ ना जाए। ना, ये अब दुल्हनिया भागत है ना, ते बिना ना अरे तो दुल्हनिया भागत है तो थोड़ी है, पहले तो खात रहे, हाँ। अरे अब खात रहे, जमाना अरे काका, ओके बिचवा वाला उहे सारे गोलको खा ले, हाँ। ना, ये बचे उचे ना, काची बेटवा चला भरा दे तो। चला काका, चला। हाँ, चला। चला। चला, भाई, एका काटे होते, हाँ, ठीक है। भैया, काटा। काका गैस भरा का होते ही। ठीक है राजा, काटे रहा यार। चल, चल, चला गोवर्धन भैया। चला आओ काका। भगवान हो गया हमरे लिए। आओ। बाबू देखाते नहीं है, कहाँ नहीं कहाँ चला गए, लागत है मिलबे ना भएन का भैया। अउते ना है, का जनी का करत बाटे ना, अबे तक आ ना पाएन। लागत है चावलवा कच्चा है, उसे तो रखे के पड़े का। बड़की माई के भैंसिया के देख पड़े लागत है। इनका कहते अक्खी भैंस वाले सुनत ना बाटेन, बुढ़ऊ चुड़ऊ कहाँ। आए, दूध खाए और चली भैंसे उनके हम दिए। अब अच्छा ना लगते रोज रोज खाना अपने घरे बनवा बचल है, जाए उनके भैंसे दी। अरे धर रे, धर, धर, कुकुर हिलत क्या है? ये जान लिया कि बेटवा गोवर्धन तो मिल गया ना, ये जान लिया मनसेधू तू ही ना गाँव भर। बेटवा भरवा के लेके आवता है घर के दे, आए। काका, हाँ? भौजी कहाँ गई, देखात नहीं ना? ओ ये गरम है ये। जा बेटवा का जानता, केतना चलबे बतावा? काका अगर बोलवा देता, उठवा लेते, ज्यादा ठीक रहा। चला हम उठवा ले बेटवा, को कौनो दिक्कत नहीं। गोवर्धन देखा तो कम बहुत माई खाली भरवा के लेके आओ बस। काका देखा तू बुढ़ा गया, उठवा ना पावे, भौजी बोलवा देता, उठवा लेती। अब जौन आटे देखा भैया, अरे आई जौन आटे का में का गोली बोलवा ली का? नहीं काका देखा तो, आई राम हो। का हो बेटवा? काका हथवा उखड़ गया। आय? हथवा उखड़ गया। का बताइए? काका का तो उठ जाए, बोला जाए तो उठवा लेता है। अच्छा, अच्छा, ठीक है बेटवा, हाँ, जा बोला के लेके आवा। हाँ काका, मैं उठाने पाऊँ अकेले। अच्छा, ठीक है, जा। हाँ काका, जाता हूँ। हाँ, जा बेटवा, आवा जल्दी आए, झट से आवा। जा गोवर्धन, तोका हमरो उमर लाग जाए। आज तो मैं अंडा खाऊंगा और बनाऊंगा, खूब खुशी से सोऊंगा। जा जौन अटे, आ जा लफ्ट भरवा दुल्हन। का बाटे बाबू? का तई गोली किया गरे नाई मिलेन। ओ, का ता का तो मिलती नान गैसिये। कैसे, कब हुआ, काहे ना मिलती बाटे? का जनी का ता हम कहे जाई देख ली तो गोवर्धन कहे कैसे आवत है ये ले चलता है। ओके भगवती गढ़ काहे बोलावत है? अरे। कौन नहीं कहे का, ओके जिन बोलावा कर हमरे दुआरे। अरे हम कहे अब आपन काम निकारे का दुल्हन तो का करी भाई, कहाँ जाब लइके में का लंगड़े लंगड़े आए। गैस ना भराई जे चले, चार दिन खाना खाब ना खाब चले, लेकिन ओका ना बोलावा कर भगवती गढ़े कहाँ। बहुत रद्दी बाटे उ। अरे चला ओका बोला लेती। चला उ आवत थाले चल पूछत हम जानत हई। चला इसे ढनगना देब हमू का करे का है? हाँ। हैं? चला देखा चुलवा से लावा रखी दे तो पी लियो। नहीं हम ना लेबे, कुछ ना लेबे, ओका हम गए टांग आए। का बताई हम, अरे, अच्छा ठीक है, हम जाई देखा तई, हैं? भरवाई दे। भरवाई थे कई के। आवत है। इनका नहीं मिला। आज तो अंडा बनाया हूँ और खाऊंगा, आराम से सो जाऊंगा। ए भैया, चलते निकलते खाए पिए जाते हैं। खा लिया जाए। कहो गोवर्धन। हाँ काका। कहा तो जौन अटे हथवा मा उखड़ गयो, यहाँ तो जौन अटे देखा तई नाचत कुछ। काका का बताई? अरे कहो, जब तोका ये तना रहन त का के झूठ पूरा बोले, आय? न भरवा ओकरा, जिन भरवा होते, आय? हम पूरा कुल घर उपवास करते, अपनो खाए के नाचत, आय? काका, अब तो ये हम जाती भरावे। हुआ का करे जाबे, आय? का करे जाबे? जब नहीं भराओ ओकरा, का करे गुरब? ये जान ले गोवर्धन तोका बहुत इज्जत करता है, नहीं हो जाबे। का बा काका, का बा? का बा? कुछ नहीं बेटवा, इनका कहन गैस भराओ, हुआ गैन का था, हाथ टूट गया, यहाँ एक देखा था नाचत। अरे गोवर्धनवा, एके कहाँ विश्वास कइले है? ससुर के नाती जौन अटे, कबो का धराए रहे, का के दीत न, कहे रहे 50 रुपये दे का ना, या गोली भरावत रहे न हमेशा। बात सही है, हम जाते 50 पावत रहे। तो काका एक काम करते, गोली दे देते, हमका काहे कहे? हाँ। नहीं तो गोली लगा रहे को, एक आन गैस के देवा दे, हम जानी कि कहाँ मिलत है? गैसिया कहाँ मिलती है? आय? झूठ बोलता, गैसिया नहीं मिलती है। कहो, तू तो कहे मिलती है। अरे हम कहे काका, तो ही बहाने तोरे घर पहुँच जावे। के कौनो राज है का? अरे, गोवर्धन का? कुछ नहीं, तो तू रहन कमीना आदमी, आओ चलियो। ए, चल। अच्छा, गैस ना देवा अभी। गैस नहीं मिलती है। ए, एजेंसी में आओ चली सबको, हाँ? आओ चली सबको, सबको, चल, चला। आओ, एक चला। हाँ, चला काका। चला देखी, ये आयन फलाने, वोट दो एजेंसी है भाई। ससुर के नाती के। हमको तो बड़ी जमीन में है। तो अब सोनू दादा कॉमेडियन भैया, अवधी कलाकार भैया, आप लोग के बहुत बहुत भैया स्वागत करता ही। भैया, ये गैस वाला वीडियो आप लोग के कैसे लागा भैया, आप लोग जरूर कमेंट के माध्यम से भैया, जहाँ भी हैं आप लोग भैया बैठा, प्यारा प्यारा कमेंट के माध्यम से आशीर्वाद दिए भैया। और कहते ही हाँ बेटू, भैया। कहते कहो, गैस तो जौन अटे भाई खत्म हो गया। हाँ, खत्म। चला, अब गैस खत्म हो गया, जाए दिया। हाँ। हम इतना बड़ बड़ रहे हैं, नान नान, हाँ, हाँ। खवा खवा इतना बड़ा कइ दी। हाँ। रोटी चूल्हे बने बने। चला चूल्हे बनवा जाओ। हाँ, चूल्हे बने। चला आज से चूल्हा।